आप सभी दोस्तों को नमस्कार, राम राम, प्रणाम, आदाब। अगर आप लोगों को हमारी वीडियो अच्छी लगती है तो आप लोग लाइक, शेयर, कमेंट जरूर करें और उसी के साथ साथ हमारे चैनल को सब्सक्राइब भी कर लीजिए, क्योंकि आने वाली हर वीडियो आप तक पहुंचे। हाँ तो बच्चों, निरहू नहीं आया? तो सर, कहें साहब, नाना के यहाँ जाए। हाँ तो माधो, तुम बताओ, मोनू क्यों नहीं आया? जी सर, इन्होंने तो बताया कि नाना के घर गए हैं। हाँ। और वो तो मुझे बता के गया था कि मैं मामा के घर जा रहा हूँ। तो तुम बताओ सोनू कि निरहुआ क्यों नहीं आया? सर, वो मामी के घर गया है। तो तुम लोग बता रहे हो, वो कह रहा है कि नाना के यहाँ गए हैं और तुम बता रहे हो कि मामा के यहाँ, ये बता रहा है कि मामी के यहाँ, हैं? अरे मूर्खो तुम लोगों, ये तीनों बात एक ही हुआ। सर, हमसे कहिन रहा कि हम जाइत है, हमसे बताए दिहो नाना के यहाँ जाइत है, और इनसे सबसे दोसर दोसर में बताई गया है। अरे तो तीनों एक ही हुआ ना, नाना के यहाँ और मामा के यहाँ, मामी के यहाँ, तीनों बातें एक हुई। तो वही तो हम कहते हैं। चुप रहो तुम। माधव, बर्फ को वाक्य में प्रयोग करो। जी सर जी, बता रहा हूँ। ठीक है, बताइए। सर जी, पानी तो ठंडा है। माधव, तुमने बताया कि पानी ठंडा है, तो उसमें बर्फ कहाँ गया? सर जी, वह तो पिघल गया। हाँ सोनू, बताइए। जी सर। कि संगमरमर किसे कहते हैं? जी सर, बता रहा हूँ। बताइए। संगमरमर, जब दो आदमी एक साथ मरते हैं, उसे संगमरमर कहते हैं। इसी तरह से पढ़ोगे तुम लोग? अरे, जहाँ जाओगे, हर चौराहे पे मिलोगे। संगमरमर एक पत्थर होता है। ठीक है सर। पत्थर होता है पत्थर, उसे संगमरमर कहा जाता है। जी सर। हाँ तो लल्लू। हाँ सर। लल्लू, तुम बताइए। पूछो सर जी। उल्लू। हाँ सर जी, तू भुलाई गयो, हमार नाव लल्लू है, तू उल्लू कहत हो। अरे कम से कम सुनो तो सही, क्या कहने वाला हूँ मैं। बताओ सर जी। मैं जानता हूँ कि तुम्हारा नाम लल्लू है, लेकिन मुझे पूछना है उल्लू। फिर सर जी उल्लू है कहो तू। अरे। नाव है लल्लू, तब तू उल्लू है कहत हो। अरे सुनो तो कम से कम। हाँ तो लल्लू, अब की ध्यान से बात सुनो। जी सर जी। हाँ तो उल्लू। फिर सर जी तू उल्लू है उल्लू कहत हो, हमार नाव लल्लू है। तू नाम हमार बेकार किया, पढ़ावत हो तो पैसा लियत हो, तो फ्री थोड़े पढ़ावत हो। अरे हम जबरदस्ती नहीं पढ़ा रहे हैं तुमको, हैं? पैसा लेते हैं तो पढ़ाते हैं तुमको। अब हम न पढ़े, अब बताए जब जाइत है पढ़े कि वहाँ मार खवावत हो। नाव हमार लल्लू तब उल्लू उल्लू कहत हो, हम जाइत है घरे बताए जब पहुँचे तो नहीं पढ़ावत हो तू, पैसा लियत हो। हाँ तो उल्लू। फिर तू उल्लू है कहो सर जी, हमार नाव है लल्लू तो उल्लू है कहत हो तू। अरे कम से कम सुनो तो सही। अरे बाप रे, तू तो जब होत है तब मारहिन लागत हो। बंद कर मुंह। पढ़ावत हो। हम ना पढ़ब, हम चले जाब अब, हाँ। बात सुनो कम से कम। बताओ। हाँ तो उल्लू रात में दिखाई देते हैं, दिन में क्यों नहीं दिखाई देते हैं? सर जी, रात में हम देखबे नहीं कीन है, और हमरे ओठी पीपर लाग है, तो वही रहत है उल्लू। मैं पूछ रहा हूँ कि उल्लू दिन में क्यों नहीं दिखाई देते हैं, रात में क्यों दिखाई देते हैं? हम देखबे नहीं कीन है रात में सर जी, तो हम दिन में देखा है, दिन में बताइत है। बेवकूफ, मैं पूछता हूँ कि उल्लू दिन में क्यों नहीं दिखाई देता है, रात को केवल क्यों दिखाई देता है, बताइए। सर जी, दिन में उल्लू कनवड़ो देखात है, और यही से हमका जान परत है दिन में नहीं देखात है उल्लू। तुम लोग ऐसे हो कि पढ़ नहीं पाओगे। मैं क्वेश्चन पूछता हूँ तो आप लोग सही उसका आंसर नहीं देते हैं। जाइए, आप लोग जाइए। जाई, बता देबे पप्पा से कि पैसा वैसा न दिया है, कर पढ़ाए नहीं पावत। जाई। अरे तुम पढ़ नहीं पा रहे हो, हम पढ़ा नहीं पा रहे हैं। चल भाग। तू पढ़ा नहीं पा रहे हो। चल यहाँ से चल। ऐसे बता देबे। देखते रहिए, फिर मिलेंगे अगली वीडियो में। तब तक के लिए नमस्कार, जय जवान, जय किसान।